ए साला, डाकू मुत्तनवा बहुत दौड़ाइस। तो नहीं ना आदमी हो जात बाटेन जेकरे ऊपर 50,000 के इनामो निकला बा अखबरवा में। आराम से हवलदार लल्लन, होशियार रहना। Oh no! Oh no! एक बात कहा साहेब। का लल्लन? डाकू मुत्तनवा अपनो सबका जो है ना चश्मा देख चला गवा। अरे यार लल्लन, चश्मा नहीं, ओका चकमा कहा। अरे उहे साहेब। एक बात सुन लल्लन। का साहेब? हमरो नाम है दरोगा टीपू। हाँ तो? जौने दिन लल्लन डाकू हमरे हाथे आई गए ना, हाँ। ओहे दिन निहुराई के पिछवाड़ा में गोली टीपब। अच्छा? हाँ। अबे वो हल्के में लेता है हमका। अरे साहेब, हमरे तो लाग गया थकाई अब तो कहती कुछ देरी आराम कर ली तो चली। अरे यार, आराम करे बिना ड्यूटी करे तहा। अरे। हमारा डाकू मुत्तन, अपने आप का पुलिस के हवाले कर द्या, ए बिना कि पुलिस तोका चारों तरफ से घेर लेहे बा। अरे साहेब, अपने सब भाई दुइये जने कहाँ चारों तरफ से घेर ली? अरे यार लल्ला, तू तो पता नहीं का नवई बोला करा तबउ यार। अरे हम कहा तई अपना से ओकरे ऊपर दबदबा बनावा जाता है कि उ सलेंडर कई दे, और तू जाओ ना पोल खोल के ओका स्प्लेंडर गाड़ी के रफ्तार से भगाई दे। का उ जानता है कि दुइये जने यही? हाँ, इहो कहा, सही कहा था। हाँ, धीरे बोला। डाकू मुत्तन, तोरे पास लास्ट मौका है, अपने आप का पुलिस के हवाले कर द्या, नहीं तो पुलिस अगर देख पाएगी तोहका कहीं भी दौड़ाए के गोली मारे। कौनो आवाज नहीं आवती है। Oh no! गुरु, रास्ता क्लियर है, आ जाओ। के नाती, कहाँ रास्ता क्लियर है? कहाँ रास्ता क्लियर है गुरु? आओ, देखत नहीं ना, उबड़ खाबड़ जमीन है। काहे मारे? अब देख के ना चल सकता है? चश्मी लगाया तब ना दिखाता है। गुरु होबे चाहे जोन होबे, फिर मार ना खा बता देता है। मार ना खा बता देता है। अरे कम कम इंफॉर्मेशन सही देवा करा। अरे इंफॉर्मेशन सही दीन है, आगे कुल रास्ता क्लियर है, क्यों ना दिखाता है दूर दूर तक आदमी। अभी ना कहती तो कि रास्ता अब एक बरोबर ही है, चश्मा लगा ली तब कम दिखाए। चला। चला। काम करा, चारों तरफ से घेरा। साहब, कैसे चारों तरफ से? अरे यार लल्लन, दुइये तरफ से घेरा, लेकिन घेरा तो। नहीं साहब, हम घेरे ओरे ना जाब, तोहरन साथ रहब। ले वहीं उन्हन बड़ी बड़ी बंदूक मार दिहे, पता लगा अपनो तो बंदूक ली ना बच जाबे, हमका दे डंडा। अरे का बताई, एक काम करा, आज इनका ना पकड़ पावा गा है, तू पेपर में निकलवा द्या कि अगर मुत्तन डाकू का जे भी पकड़ के पुलिस के हवाले करत है, 50,000 रुपया इनाम। ई एक नंबर काम करे साहेब। हाँ, एका तुरंत छपवावा, चला। ठीक है। ई साला पेटो के सिस्टम अजीब है। साला खाली होत ना, तुरंत भरे के मांगत है। और साला डाकू मुत्तन का कौनो शिकार ना देखात है तगड़ा कि हम शिकार कर सके। डाकू मुत्तन! डाकू मुत्तन! अरे का भा, आराम से आवा भैया, अगर पता बता देबा ना, इतना तेज चिल्लाता है तो छापा मारी देंगे सारे। ए सरदार, तू छापा मारे की बात करता है तो आए फोटो अखबार में छप गया है। क्या बात करता है यार झंडू? अरे बात ना करता ही सरदार, और एक बुरी खबर है। अरे कौन बुरी खबर है बे? तनिक हमरे काने में डाल तउ। अरे सरदार, कनवा में डालब का, तेल आटे का? तोरे नाम पुलिस वाले 50,000 का इनाम रखे हैं। ओहो हो, डाकू मुत्तन के पकड़े बिना पुलिस वाले चाल चलता, 50,000 का इनाम रखा था। ताकि जौन आटे पूरे एरिया के जनता कुत्ता खान जौन है डाकू मुत्तन के पीछे पड़ जाए। डाकू मुत्तन का पकड़ पाउब इतना आसान नाई ना। जाए बताई जाए अपने जिला के पुलिस का। हाँ तो ई सरदार। हाँ। तोहार नमवा, तोहार महतारी बाप कैसे मुत्तन धई देन? खटिया पहिले मूतत रहा का? होश से बोले झंडू, बता देत हई, खोपड़ी वैसन गरम बा, और गरम ना करा। एकरे पीछे बहुत लंबी कहानी बा। कौन कहानी सरदार? कहानी ये बा कि जौन हमार पड़ोसी रहेन, हमरे बाप के भाई, हाँ, हाँ। वही रहेन खुरपंची। आए दिन हमरे बाप से लेहे रहे होड्डा, जानता है, एक दिन हमरे बाप का बोली देहेन अंट संट। हमरे बाप गएन खिसियाए, कहेन बेटवा, ई ओवर होत है अब। तो वही दिन हमारा खोपड़ी सनकी। ई बिना मूते लागे का? अरे नहीं, पूरी बात सुन ले, बीच में टपके जिन बीच ही काड़ा, नहीं अब छह के छवो गोली तोरे भेजा म पेलब, जानता है? तो ओकरे बाद हम कहे, बाप तू रुका, एका अब हम संभारत हई। अब जब बजई रात की 12 न, हाँ। तब उनके दुआरे पहुँच जाई और लागी ना, जब फुर्सत पाई, एक सामान उठाई, लइके चला आई अपने घरे। ऐसे वैसे होइ गएन कंगाल, हियाँ छोड़ के चला गएन, तब से हमार नाम पड़ गया डाकू मुत्तन। डाकू मुत्तन। हाँ। तो बड़ी लंबी कहानी है सरदार। और का, डाकू बने बिना बहुत पापड़ बेले है, तब बना ही डाकू मुत्तन। कहा था सरदार? हाँ। ई चिंदी चोराई अब छोड़ा हम तू। अरे तो का करा जाए, बतावा अब। अरे कतौ चला तगड़ा लूटी जाए, तगड़ा। अब देखा भैया, वह निहार यहाँ ना, मड़हई में बैठ के महल के सपना ना देखा। अबे दसों दिन नाई भवा ई सब करत तोहका, अब तुरंत बड़ा हाथ मारे के सोच लिया। अरे सरदार, वैसो तोहरे ऊपर इनाम रखे है पुलिस 50,000 के। कबो मान ला तू रेलाइन गया, कम से कम हम तो डकुवैया सीख ली। ये मतलब अब समझ में आई, जब अपने पतरी में साला छेद है तो आदमी दूसरे काहे कोसै? अरे नहीं सरदार, देखा सरदार मरा थी तो जे उनके चेला रहती उन्हें सरदार बना थी। साले नहीं के तू लखत है के मतलब हम मर जाई? अरे नहीं सरदार। चला ठीक है, अब हियाँ से उठान बोला, कैसे कैसे जोन आटे ना मेन अड्डा पहुँचा तो हम बतावत ही आगे का करे का, का ना। चलो। तो थोड़ा बच के चला, काहे के जनता यहाँ जैसे हमरे तोरे ऊपर नेउर निगाह रखा जाए। ऐसे चला, आवा। Oh no! तो नहीं ना आदमी हो जात बाटेन जेकरे ऊपर 50,000 के इनामो निकला बा अखबरवा में। अब तो कुछ जुगाड़ लगावे के पड़े। हे भैया सुना। Oh no! केथक बुलावत ही हो? चुप रहा, शांत रहा, चल देखा। का भैया रे, तू सब पगलाई के बाटे का? इतनी तेज से घाम भा बा, इतनी गर्मी बा, तबो साल ओढ़े बाटे तू सब। अरे दरअसल ना, आज हम दू जने नहाए बाटे। अच्छा, तू सब काम हेरत बाटे का? हाँ, हम सब मजदूर है। सही में? हमरे घरे कामो बाटे। Oh no! चलो ठीक है, का काम है बताए दे, कई देब हम सब। चलो फिर आवा। तू सब कौन कौन काम कर लेत है? हम सब सब काम कर ली, चाहे जौन करावा। झाड़ू पोछा? सब, सब एकदम बकायदे। घर और सब साफ कर ली थी। का कहे मतलब बता है? अरे घर और में जाला वाला लाग रहा, तबो साफ कर दी सब। खाना तू सब स्टैंडर्ड बना लेत है कि नहीं? एक नंबर के, ये जान ला खाना के साथे साथे अंगुरी चबाई जाओ। इतना स्टैंडर्ड ना बनाओ बा, ठीक बा? आवत जा। सरदार, हाँ। हमका मेहरारू खतरनाक लागत है। चुप रहा यार, मेहरारू खतरनाक ना, एक नंबर का पागल है। जानता है मेहरारू दिमाग कितना होत है। का बा, तू सब काहे अंदरवा ना आवत बाटे? अरे हम सब पूछे के भुलाए गिरे, चप्पलवा पहन के आई, चप्पलवा उतार के। ये उतारे बाटे, तू उतार दे। चला ठीक है। Oh no! अब सुनत जा, तू सब अंदर साफ सफाई करा, हमका बहरो कपड़ो टांगे हुए उतारे आई। चलते ही अब पुलिस के लगे फोन करे और दे पुलिस के बताए कि चोर हमरे घरे में आ चुका बाटे। हमको लागत ना, एहन बाटेन एकदम भिखारी, कपड़ा ही कपड़ा कुल गांजे हैं और कुछ हइयो ना है कि राशन पानी हमका लागत है। सरदार। हाँ। कूलर। का करबे कूलरवा लइ जाई जंगलवा में? तोहरे अब्बा जौन आटे ट्रांसफार्मर ना गड़वाए हैं कि चलाए खावा लिए बिया। सरदार। हाँ। अलमारी बड़ी तक। फालतू एक काम करबे तू। अरे, घर हमरे रखे ना, ना अलमारी ना। चुपचाप जौन कहते उहे करा बस, इतना बड़ा सामान लइ जाए लेबे। चला ठीक है। सरदार, शीशा लगा है। अरे तो का शीशा लगा है? अरे बाहर झाड़ लेते हैं। अरे टकलहा कतौ का। मूड़े बार कतौ ना चली है, तेरे नाम झाड़ा है। चुपचाप जौन करे आया है, उहे करा बस। Oh no! का निकालता है, पकड़ी खा ले। रे सरदार, अब तू जानते ना, हम सुने रहे पहले ना, रुपया तकिया में भर के रखत रहे सब। कहो, जितनी तकिया है सब एक फाड़ डावा। Oh no! सोने के लोटा। सरदार, ई भी तोका कही थी ना, आँखी के चश्मा बदलवाए ले, पुरान होइ गया है, देखात ना है। पीतल आटा, सोना ना होय। अरे, बिचाए कि नहीं? हाँ सरदार, बिचाए। चला, काम रख लेते हैं। हाँ, रखा। तब तो तू झोरिया में डावत है, कि नहीं कोनो सामान ही उठा ली, वहीं भर लेवा जाए। और अच्छी। अरे, ये रहा है। चार्जर ले चली जा। अरे, हमरे तोहरे लगे मोबाइल कहाँ बाटे जो चार्ज करबू तू? ए सरदार, हाँ। तेलो ले लेते हैं ना, जंगल में तेल ना मिलत, तो हम मूड़े में लगावत काम दी। अरे, तोहका का बताई, हुआँ साले नहाए के पनियो नहीं मिला। भूख आवत है फालतू। काम के चीज उठावा बस, आलतू फालतू चीज ना उठावा। और एक चीज, जल्दी जल्दी साफ सफाई करे रहा, ठीक है? ठीक है। हाँ। एका ले चली ना इतना? हाँ यार। चल, अब दूसरे कमरे में चली। जल्दी आओ सरदार। बोल जल्दी। Oh no! सरदार, बहरे बंद है। हमका लागत कि मेहरारू कोनो चाल बीसी करती है गुरु। इनका सब रखा भागा ही असे। जान बची रहे, बहुत डकैती की हो। चल, चल, चल। अरे जल्दी खोला। Oh no! चले साहब, अब देखे अंदरो हम बंद करे ही। अच्छा, फोन तुम ही किए थे? हाँ, हाँ साहब, हम ही करे रहे। उतरो। साहब, पैसो लेके आए बाटे? अरे, पैसा हम अभी तुरंत थोड़ी लेके आएंगे। तो साहब, चोर तो तुरंते पकड़ाउब हम। यार, का बताएं यार, एक काम करो, चलो आगे चलो पहले। आओ साहब। चलो। कहाँ है चोर? साहब, अंदर। अच्छा, चलो गेट खोलो। साहब, एक मिनट। साहब, होशियार रहा। हाँ, हाँ, चलो। आराम से पीछे हो जाओ, पीछे। हवलदार लल्लन, आओ। अरे नहीं यार। डरवा देता है एकदम। इस कमरे में तो नहीं है। साहब, दूसरा कमरों में देखना, का पता हो। आराम से हवलदार लल्लन, होशियार रहना। Oh no! यहाँ तो कोई नहीं है। अरे साहब, हम तो बर्बाद हो गए, हमारा सब लूट गए, हमारे कपड़ों उपड़ों सब उधार कर गए हमारे। हाँ? अब का होई, चोर हमार खुदे लूट लइ गए। अरे शांत रहो भाई, शांत रहो। तुम ही तो बोली कि उनको हम अंदर बंद करके रखे हैं। अरे हाँ साहब, अंदर वो बंद करे रहे, हम नहीं जानत रहे, हम खुदे लूट लइ जाएंगे, अब तो बर्बाद हो गए। साहब, देखा नहीं, बम वम रखे होइहैं, कतो दग गए। अरे हवलदार लल्लन, काहे को परेशान हो रहे हो? यहाँ पे बम लगाएंगे वो लोग? अरे साहब, कोनो पता लगा सकत है। पहले हमें ये सोचने दो कि जब गेट बंद था तो वो गए किधर से? हाँ। अरे साहब, चाहे जोने गए होइहैं, हमार तो गहना गीठी, पैसा कौड़ी सब लूट गए, अब का होए? शांत रहो भाई, थाने पे एफआईआर लिखाओ। तुम लोग वैसे है ही हो, काहे को घर में बंद करके रखे? अरे साहब, का उनका कहाँ बंद करके रखी, बतावा? घरन में तो बंद कर सकत रहे। क्या बताएं हम? तो भैया रे नमस्ते, आप सबका वीडियो अच्छा लगा हो तो वीडियो का लाइक करिए, शेयर करिए, जे नए होइहैं चैनल पर, चैनल पर सब्सक्राइब करिए। तो भैया अबे ई हमारे डाकू मुत्तन वाली वीडियो पूरा ना बन पाया है, जहाँ तक आप सब देखे हैं यहीं तक बन पाया है। एकरे आगे के कहानी अभी बनावे के है। अगर आप सबके सपोर्ट रहन तो आगे कहानी जरूर बनाउब। अगर आप सबका वीडियो अच्छा लागे तो कमेंट करिहें, नेक्स्ट पार्ट बनाई कि ना बनाई। धन्यवाद।